हाँ, बताओ का? बोले, एक मेरे को तुम मारे हो? हाँ, मारा है। काहे मारे? हमका कुकुर काटिस है, ये लिए मारा। हाँ, यो बताओ, जब एक साल से भुलैया की मेहरिया हमका मार रही, तब थाने हम रिपोर्ट लिखाए जात रहन तो कोऊ नहीं आवत रहे, और जब अब हम मार दिन तब तुम चले आओ। एका मतलब कि तुम लेहे देहे हो। हमसे तमीज में बात करो, नहीं वो कंटा मारब, कान का पर्दा फाट जाई। अपन मनसवा समझ रही का हमका, दबाने की कोशिश कर रही। ए दरोगा जी, ज्यादा सर्दी गर्मी न दिखाओ, और नहीं 2 मिनट में वर्दी उतर जाई, गाँव में भैंसी चरात नजर अइहो। हट, बुला अपने मनसवा को, बुला, तुझसे क्या बात करे? बुला लो ना, तुम ही बुला लो। हम का जानी कहाँ कहूँ पिए घूमत हुई। ये बता, कोनो बात का सीधा सीधा जवाब नहीं दे पाती का? देखो दरोगा जी, ज्यादा चुलबुल पांडे बने की जरूरत नहीं है। हमहू पढ़ी लिखे ना, अंगूठा छाप नहीं, थोड़ा बहुत कानून हमहू जानी थे। लेडीज का मैटर है, लेडीज पुलिस लेके आओ, फिर हमसे बात करो। चले आए हाथ हलावा।